तो भैया जान सकत हैं ना आप, बहुत ज़्यादा मेहनत करे के पड़त भैया हमका सबका एक एक क्लिप खातिर भैया, कितना सेटअप लगावे के पड़त है। तो भैया सेटअप लगवावा गा है भैया। तो भैया वहीं तो जय राम भैया, रे मनोज देहाती कॉमेडी एंड ब्लॉग भैया, आप सबके बहुत बहुत स्वागत है। जैसे कि आप सब देख सकत हैं भैया, हम पहुंच गए भैया चौबेपुर शूट करे वीडियो। या माई बाटी, या माई, ए माई, ये देख। देख। तो भैया वीडियो शूट करे पहुंच चुका है या रीना बाटी। मिल जाए अमरूद फ्री के। कच्चा कच्चा खाई जाओ, बताओ सब। भैया हो, माई का अपने हाथे लगाए रही पेड़, तो आज माई तोड़ लाई, कहीं का अमरूद खा जाए। देखा एकदम पाक गया भैया, बहुत अच्छा लागत है भैया, जानता। तो प्रताप भैया 200 ग्राम, 200 ग्राम वाला भैया खाए नहीं। नमस्ते। जानता भैया, एक जरूरी सूचना, माई जौन है, कौनो ऐसा पेड़ ना है जौन माई के ना हो। आम, जामुन, नीम, अमरूद, अमरूद है पाँच छह पेड़, अपना ना खाती कुछ। अनार, केला, जितना फल होत भैया, सब पपीता, सहतूत, करौंदा। सब जान ला भैया, पूरा सब चीज है। देखा, देखा, अबहीं देखाए ना पाउब भैया, कैमरा हम देखा हुआ, सब दिखाता है ना, सब चीज के पेड़। जानता भैया, माई खाती ना कुछ, बाकी लगाए सब चीज यहाँ। ठीक है भैया, तो भैया वीडियो शूट होए चलता है, तब क्यों जान ला, मजा ला वीडियो का। ये या कैमरा रेडी हो चुका है। ठीक है भैया, बाकी या सब। ये या, अबे। या सब जुटा है। सब अमरूद है, ये, या। करिया करिया आवता है। आज करिया, हाथ करिया है वो का। हम सब गोर है, देखा गोर आवत है। जरूर, गजब बेइज्जती है। का भैया, हम सब गोर है, जे गोर रहे वो गोर है, जे करिया है वो करिया है, हम का। हाँ, दीदी, मिलावा। हाँ, मिलावा। हाँ, दीदी, मिलाऊ। हाँ, देख ले। देख ले भैया, के गोर है, मुँह आवा। दीदी जा। देख ले भैया, भैया मिला लिया। भाई, हम कैमरा पकड़े ही, एका देखा। जे कैमरा पकड़े रहा, तू करिया दिखात है ना, एका। ये जे कैमरा पकड़े रहा था, वो साफ दिखा। वाह, देख। मिला लिया भैया। भैया, वो वीडियो आपा जिन जाया। हाँ। कैमरा उल्टा। जानता भैया, ये सब मेकअप करे यहाँ। हम सब जान लो। ओरिजिनल है। ओरिजिनल है, यही जहाँ खड़ा कर देवे, ऐसे रहा। इनका सब वही मान ला ठंडी है, ठीक है, हल्का गर्मी आए ना, तो सब बचावत रहा थी, पसीने उसीने इतना है बा, ये सब तो पंखा हरिये। चीन्ह न पाउबे। चीन्ह न पाएंगे हमका सब। हंसत यहाँ अबे। जानता भैया, हमारे तो ओरिजिनल लुक आ, चाहे जहाँ खड़ा कराए दा, घामे सीथे। पाउडर की देख ले। अरे हम जब मेकअप आई सब। ठीक है भैया, वीडियो चलता है, शूट हो, मनो मन मस्ती मनोरंजन होत रहा, दिल पे क्यों जिन ले जाया। ठीक भैया, बाकी गोर यहाँ हमसे ज्यादा। न पाउडर, न क्रीम। भैया, चार पांच अमरूद भैया जकड़ देहे ही भैया, जान ले, आ चाहे जुकामे होइए तोका बता दी। माई तोड़ के लाई भैया, रहाइस ना रही भैया, ढेर दिन पा रहे। मीठ बहुत है। इनका कहा चाहती है? इनका भैया बहुत जड़ात है। हाँ, सही भैया, जड़ात है। बतावा। हम कहे वाली बात ना है, जड़ात है, सही से। हमका तो गरमत है। इन्हीं सबके देख के ठंडी और जल्दी आई जात। हाँ। पहने लागत ही तो ठंडी आपन पूरा उड़ता। पानी तब हो नहाए नहीं है सब ना। हम बासी पानी नहाई। तो भैया अमरूद जड़त ही, ई जान ले भैया, चार दिन के लहर बहर आ भैया, समझ सीजनी चीज ये खा लेते हैं। निकाल दे भैया रे। पगड़ी कौनो, ये तो पहन ले रहे बस। तो भैया पगड़ी कौनो दिक्कत ना, निकाल दीन गया है सब। बहुत जल्दी भैया तोहार सबका आशीर्वाद रहा तो हेयर ट्रांसप्लांट बहुत जल्दी कराऊ। रोपाई होए यार। अब भैया जे वीडियो देखा तो बताओ कहाँ कहाँ कराई। जानता भैया, बेरन डाल उठी। सीजन I है, तो हमें धसावे, धसावे कहा बस। हाँ भैया, यहाँ लग बतावत जा कहाँ ई लगवाई बार। अजय यार दोस्त हुआ, तई के हमरे के कमेंट कइ द्या, लगवा ली। अगर 25-30 हजार तक का होई तो बताया भैया, लगवा ले धान। कहो, कौन लगवाई, बासमती? हाइब्रिडवा। हाँ, उ जल्दी माई कौन लगाई? हाइब्रिडवा लगावा, जल्दी हो। तो माई कहत हैं भैया, हाइब्रिडवा लगावा, हाइब्रिडवा जल्दी होए, लंबा लंबा बाल होए भैया। तो ठीक है भैया, वीडियो ऐसे बना रहा भैया, चलते भैया वीडियो शूट करे। तो भैया बहुत हुई है मस्ती, सब कुछ हुआ, ठीक है भैया। करिए ना, तब ना पसंद करिए। चलो ठीक है भैया, ठीक है, ओके। रोज तोसी महंगी महंगी चूड़ी पहने है, झुमका पहने है, हम चोराओ झुमका यूं कहाँ है, कहाँ? Ready, action. छोटका छोट हूँ ना, छोटन ना रहा, ज्यादा बोला ना करा करा। का ज्यादा ना बोली? तोरे बाप से हमरे बाप कम देहे हैं का? तोसिन ज्यादा महंगी चूड़ी और काने ओने। ठीक है, तोहरे बाप भरे बहुत लखुचन ना, तोहरे बिना, हमरे बिना नहीं। कहराई जा, हमसे ना कहा। तो घर में बाटे पूछा भैया, ज्यादा चला ना करा। ज्यादा चला ना। जा, अच्छा, हम जाई बर्तन धोए। हाँ, जा, अच्छा। छोड़, छोड़ के नहीं रहा करा। आज जाए, अब सामान हो, ना ध्यान देंगे, हमरे सब कुछ। तो भैया, अच्छा, मैं फोटो अच्छी फोटो देखा कि ना देखा? फोटो बहुत अच्छी खींची, फोटो खींच रही है मैडम। ये मैडम, फोटो खींचोगे? हाँ, चालू है। बहुत अच्छी फोटो खींची थी। हाँ, चालू है। ना खींच पाओ तो ही। तो भैया, ऐसे वीडियो बना रहा जा, आप सबका बहुत अच्छा अच्छा वीडियो भैया दिखावा जाए। तो भैया, ढेर दिन बाद भैया ब्लॉग बनता है, 10-12 दिन भैया पहले बंद कर दे रहे। मन में मना ना कर भैया, यार तू तो दिखबे नहीं करता, का बताई। यार, ढेर कमाता है, तो वीडियो बनावे कहाँ समय पाई। Ready, action. और सब बढ़िया बा? हाँ, हाँ, सब बढ़िया है। और घरे सब? माई, पा लागी अम्मा। तोहर पा लागी ओढ़े की दसाई, बैठा पानी पिया। बैठ माई, बैठ, बैठ, बैठ। हियाँ बैठ, तू हियाँ बैठ। अब हाँ माई। बैठ जा माई। बैठा माई। और ठीक है अम्मा? ठीक है। कॉमेडी मतलब कि शॉर्ट वीडियो के भैया सीन है, तो भैया फटाफट हम सब आई नए लोकेशन पर, आप सब हमारे पीछे देख सकते हैं भैया। तो स्टेज भैया फटाफट लग चुका है भैया। तो भैया एक स्टेज पे भैया पूरा लगवावा गया है, सिर्फ एक क्लिप खातिर। तो भैया जान सकते हैं ना आप, बहुत ज्यादा मेहनत करे के पड़त भैया हमका सबका, एक एक क्लिप खातिर भैया कितना सेटअप लगावे के पड़त है। तो भैया सेटअप लगवावा गया है भैया। तो भैया वहीं यही पे एक गाना क्लिप शूट हो गया मात्र भैया 15 सेकंड के भैया सीन खातिर इतना इतना व्यवस्था कीन गया। प्रताप, का बात है? तो भैया हो, कैसे हैं आप सब? भैया हम सब जान ला परेशान हैं वीडियो बनावे बिना। ईमान चला भैया, हम लोग सोचते रही का करे के है। कुछ भैया नया नया हम सब कंटेंट, नया नया लोकेशन भैया ढूंढत रही थे कि आप सब खातिर कितना अच्छा अच्छा भैया वीडियो बने के आप सबका दिखाई। तो भैया हो, लाइट चली गया है, लाइट आवे के इंतजार हम सब करता ही बैठा ही, बाकी करे पहले एक क्लिप भैया कट चुकी है। तो भैया लाइट के इंतजार है भैया, जानते हैं भाई जनरेटर भैया बहुत बड़ा जनरेटर लगा है भैया, भाई ओमेन भैया तेल बहुत ज्यादा खाते, इतनी बड़ी का मतलब है भैया, लाइट के इंतजार हम सब कर लेते ही। तो आप सब देख ले लोकेशन ये है भैया, तो लोकेशन भैया ये है, हमारे सबके देख सकते हैं। तो वीडियो में ऐसे बना रहा भैया आप सबका, चलते भैया वहीं दिखावे, ठीक है भैया।